चलत ही धीरे से चली जा पिंकिया किहाँ, चश्मा लगाई लेत ही, जौने अंदर अंदर तरेरी त पता न चलई। मम्मी के बताई देई, नहीं त भौजइये और राँड़ होइ जइहीं। ए मम्मी! का है? कहत ही मम्मी, जात रहे पिंकिया किहाँ, त उहे हमके तोका बताई देई, जात ही किताब आनई। किताब आनई? किताब आने जात हो, तोहरे नाई ने? नाही, नाही बाटइ, अब सोचत ही का लेई, जब हमरे सहेली के लगे बा, आपन लई काम चलाई लेत ही। काम चलाई लेत हऊ त तू दूसर ले ले ना। त झूठे पैसा खर्च होइ जाए ना, का जरूरत बा लेके? ए, त पैसा के जरूरत, पढ़बे जिन करा घरे बैठे। घरे बैठे। तहूँ भौजी कहे बउराई गई है एकदम। एक दिन भौजी बताई का देहेस को बतिया थिन त पगलान है। का पगलान है? संकात है। संकात है। जानत हऊ कि टहरबू घूमू त का कहीं का देस? का कहीं तो कहीं? सियान होइ गई है, इन्हें तो घुमावत सियान होई, काट के फेंक दे। का करी? गाँव देश के लइके चलबू का? रहे दे, पढ़ाई लिखे के रहे देता ही तब। पढ़े लिखे के, पढ़े लिखे का आदत से जाऊ, पढ़े लिखे के तू अरे ऐसे घरे घरे कापी किताब हेरबू, कलम हेरबू, दुनिया भरे के छिनरा बहतरा चारा ओर देखत आऊ, हल्ला वैसा ही होत बाटे ये। ये करउबू का? त छिनरा बहतरा मनई हन त का करी, डोला बंद कई देई? बतावा, मनई काम है, देखै के आँख फोड़ देब का केहू का? बनावत देखइन बिदा देखै दे, हम सही रहब त केहू का कइले? अरे, उ तो सही बटबै केहू तू, ई नाई कहत है गलत है उ है। मुने नाई देखत है भौजाइन कहीं एक पदेस कहीं तै महतारी होए के हमें रेले रहत है। का करी, अरे, इतना न डर दाब धराए, मनमानी उड़ाए अपने मन के, हैं? अपने मन। कतौ देखे हऊ का? हैं? हाँ, देखे है एक जने के। कतौ देखे हऊ का? हाँ, कहत ही देखे है, हम पलवा से बियाह करम। पलवा से? हाँ। तो हमहू सबके राय से अपने मनमानी तू बियाह करबू तू? नाहीं, हम उमेश के पसंद करी तो नहीं से बियाह करब। अच्छा, अपने मन से? हाँ। काहे बदे? आजकल दुनिया में सब करत, कैसन काहे बदे? दुनिया जवन करे उहे तोहू करबू? दुनिया कुआं में गिरे ते तोहू गिरबू? देख हम बियाह करब त पलवै से करब, नहीं त मर जाबो कभी ने। है देखा, मारब जवन हाथ खींच के ना कि गिर पड़बू। हम करब बस बियाह करवाउब तोहे। जान गए कि नहीं? पलवै बड़ा तोहे सुंदर लागत है। हम कतौ अंतर देख के हम बियाह करब, उस बढ़िया देखब। नहीं मारब बाबा झोंटी ऊपर ही जाए तोहर, जोर बहुत बौरान होबू ते। ये बता दे तोहर बौराई झाड़ देब हम। पलवा से जाता ही बियाह करे। बड़ा नगद के बा पलवा। कादन सराउ न जवन झापड़ मारब ना कि मुँह से माटी उठा लेबू तू। दुनिया भर गाँव देश के बदनामी करही, के आए हमरे दुआरे पानी पिए? पलवा नी परवस करे जात हो। तो कवन जोर हमरे दुआरे आके पानी पिए के? टंकी खोले है का पानी पीहेंगे यहाँ दुआरे हमरे? का करबू गाँव देश में पानी पिए आए, वैसे चोरवन की ना बियाह गाँव देश का करे पानी पिए आए, गाँव देश अपने घरे पानी पिए। अपने घरे पानी पिए, दुनिया के बेइज्जती कराई है। जा तई नस काट ले। जा, काट ले नस। जाना भैया। हाँ। वहीं वाले गउँवा में गए रहे जाना। हाँ। देखे वहाँ दो तीन छेड़ रहीन। हाँ। और वहीं वाले गउँवा में गए यार, तुम्हें छेड़े फेड़ ना है न कहूँ। वहीं नगद नगद हैं, छोटवार हैं, तनिका रेट ओट कम करके लगाया जाना। चल, जौन परऊ गए रहे। हाँ। वो के ठीक रही, जौन एक मेहररुआ पातर की है। हाँ, हाँ। वो जौन रेटवा ज्यादा बताओ। हाँ, हाँ। चल, हूँ देख ली, अगर जम जाए तो हूँ ले लिया जाए भैया। चला, हूँ देख ला, ऐसे ना बैठे। माने हम सझवा गए रहे, एक दोस्त रहा, कहा, "चला भैया, दिखाए आई तो हैं।" हाँ। वहीं साथे चला गए, और मिल गए हमें जाना। हाँ। छेड़िए नगद नगद रही नहीं करी है। हाँ। लेकिन एक बात, चल, हाँ। कभी कभी ऐसन होता, नगद दिखात हिन भले। हाँ। देखबे, अहिन 20 किलो देखे, लेकिन सरवा उन्हें 10 किलो निकलत हिन। अरे, तो तोहई के भी लिया जात है, इतने दिन से व्यापारी भया है तू। नहीं, ठीक है ना, इनका ही नाते कहत है ना, ले से पहले जौन है कि हमके एक दाईं दिखाई देवे कर। तो यही नाते तोहे लिया चलते राजू। और चल बा, तू ही लागे पैसे फैसे देख ले, अब हाँ। बर बयाना देख के। और सुन हे भैया, हाँ। कतौ बहका जिन कर, नगद मेहरारू देख ले, कतौ लड़की देख ले, तो इहे कुल देखा, तोहार आदत बड़ी गंदी बा जाना। बढ़ाई के दे दे, अब सीख, सीख भैया, सीख। सीखत है ये। हाँ, अरे बतावत तो है। उमर समय होत है, अगर बहक सहक गए तो तू बाया न के तभी अपन समझ लिए। है, तो पगला धंधवा चौपट हो जाए। अरे खोद दिए धीरे से, धीरे से मटकी आए दे है, शांत रहो। थोड़ा सा कंट्रोल हो जाए, बाद में ओके हम ले लेब न पटाई लेब भाई। कौन जरूरी का हो धंधवा के समय हम छेड़ा नहीं जाए और वही समय आँख मारी लेनी आवे चालू कर दे। तो बाद में कैसे ले लेबे पगला? वही समय थोड़ा सा नन मटक्का हो जाए, बाद में काम कर लेबे। हाँ? चला, लेकिन भैया का ध्यान दे, ओकर भी ना कि जवन आहे रच के हर हर भत 1000-2000 बढ़ा के दे दे, उहे तो फायदा होता सरवा। अरे यार, हम का करे, पैसा तू ले यार, हम कैसे बढ़ा के दे दे भाई? नहीं, जैसे कहा था, अगर हम ना रही कबहूँ, तू अकेले जा, तो वही घुस जाए, अकेले जाब हम, तोके पहले देख के आई, तब ओकरे बाद तोहे लिया के जाब। हाँ भैया, जाना? ई समझदारी वाला काम। हाँ, ई अकेले उकेले वाला काम हमरे बस के ना आवे, जाना है, अकेले जाई और चली 1000 के छेड़ आए, 4000 दे के आई, और कटे जब तो वो बेचारी कुछ न मिले माल पानी। बहुत से भैया, ई तो हम समझ गए, अब तोरे अंदर समझदारी आई है। हाँ। साथे साथे इसे कुछ दिन रहा, सीख जाबा। अब हे ननका। हाँ? चले से पहले सोचत है यार, हाँ बकरी है, चाचा लेहिन चली बतियाई ली का? कैसन अगवा पछवा तोहार चारों ओर निगहिए बा। अरे यार, ये करे निकरा है, तब देखा ही पड़े। चला, चल, चला, हाँ। बतियाइन लेके जाने जौन है। चल। आवा। चचा। हाँ। बेचबा छेड़िया आपन? नाही, हो गई। अरे, हरिया लियावा तन क्या? अरे, दई ना आवा। कहो चचा। बेचबा? ठीक तो बा राजू, बेच ना आवा ना। हाँ? ले ले, दाम बताओ। बतावा कितना लेबे एकर? हाँ, ओकर दिन, हर दिन करा, बस ऐसे जौन बहुत, हाँ। अरे, ऐसे कुछ ना है, जौन आई देखत ही, हाँ, बड़ी कमजोर होई गई। हाँ, चचा। कमजोर होई गई तो बोला कितना देबे? कितने लाए बान हमका? दे दे, 2000 हो जाए। तब चला जा धीरे, रास्ता धई की है। अरे का चचा, ये का बा? ना। अरे, के अरे, तो अपना कुछ बताई दे। अरे, उतने के तो परी ना दुकान। अरे, देखत है, पेट ओट कुल लपचा होई गई, भले पोखा सोखा बुढ़ाई गई बाटे, और का 10,000 मिले एकर? 6 महीने के बाद देखे। अच्छा, जा ननका, ई बतावा, तू कितना लेबा? 10,000। अरे बाप रे, 10,000 लाए बे? तब जा, ना, नहीं तो कोनो बाते नहीं आई। अरे, कई दिन चले, एका बेच नहीं आवा, तोहार भलवा भाई का करबे के? का आऊ तू भा है? हाँ? आऊ भा है ओकर? तब ना देबे? नाही भाई। अरे, दई ना आवा, चल, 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 3000 ले ले, हटावा। ना। दे ना, इनका पैसा दे, इनका अरे, तू यार, ना, छोड़ा, रहा दे, ले भाई। ए भाई, हाँ? इनके चक्कर में पड़बा जाना, धंधा हो जाए खोटी, चला आवा, चली जहाँ देखे रहे, वहीं हाँ। रेट भाव कही जाए। सोच लिया, 3200 रुपये देब। अरे, तू यार, रहा दे 3200। अरे, फिर आवत जात रहा भाई। अरे, वो ठीक हो। चला, ठीक। 3200 देब। चल भैया। चला, चलत रहबा यार, तो चल देबा यार। तुहूँ राजू भैया ना, अगर तोहे कहे रहे ऐसा काम करा जौन छेड़ मिल जाए तुरंत। अरे यार, हम कहे बोहनी वाला समय रहत भैया हो। ई तो हो जात। नुकसान हो जात है। अब बुढ़ापा रहा, बिगड़ गए। अरे यार, ई हो जात रहत, हम सोचे के जान पट गया है सौदा। तोरे ना पटावे आवत, हम ही पटावे देवा करे। तो जा, तोही पटावा, जा, यहीं गाँव में जा। और सुना, पानी बरसत बाटे, देखत है सरवा, हम सब लागत भीग जाब। सुन, तै यहीं गाँव में जनन का, तै अकेले सीख पढ़ कुछ जमाना है। अब कब तक हमरे साथे रहबे? अकेले जाबे, कुछ सीखबे पढ़बे? सुन, एक बात विशेष ध्यान दे, हमेशा तोका हम सिखाइत है, कतौ नगद मेहरारू लड़की या दुलहिन देख के बहक जिन जाए। इहे कुल तोहार आदत गंदी लागत हमें, जाना? उहे पाल्हे वाली बात पकड़े है, उहे टोक पकड़ के अबे तक यहीं अरे सिखावा। पूरा रास्ता भर राजू यही बात किच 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 करत कावत है। जा भैया, जा। छिनियारी के। जा, देखा आप। अरे, का हो? देबू? का देबू? अरे, जा अपने माई बहिन के लाई ले। अरे भाई, काहे बुरा मानत है? मार काहे, मतलब बकरी ओकरी बा देबू? तैसे बोला ना। अरे हाँ, उहे बा बकरी ओकरी, बिचाऊ बा? हाँ, बा तऊ बकरी। बा, बेचबू? नहीं, हमार अम्मा मलकिन है, हम ना बेचब, हम बेच देब, हमका चार गारी सुनाई ही। अरे, तो आऊ मलकिन है, यहू तू कौन मलकिन से कम हऊ? तो आ भलवा भाई, चला नगद दाम दई देब, चला। नहीं, हमें पैसा वैसा ना चाहे, जा तू तो अपन रास्ता देखा सीधे, समझे कि नहीं? हम ना बेचब छेड़ ओड़, हमार चार गारी सुनब। अरे मलकिन देखा, अम्मा ही हो तो अम्मा ही बुलाई दे। गई हैं गाँव में, यहीं तब आया। अच्छा बकरियां कहाँ हैं, दिखाई दे रच के, चल के देख ले। अच्छा दिखाई दे जाई, चोरा के लेके भाग जा। अरे डांट सुनी हम। चोर देखात है तोके? और कौन है? चोर ना देखात है, तब का देखाता है? अरे चला देखी भाई, कैसन बा, कैसन नाय बा, मोट पातर देख के ओकर कम से कम अगर तोका लगई, बढ़िया दाम मिलई, तो बेच दू, नगद पैसा दई देब, एमे का बात बा? कहा तही ना, हमें पैसा वैसा ना चाहे, जा अपन रास्ता देख ला, दूसर घर देख ला। ये बपाई हो, का बिगड़त हूँ मलकिन? चला आई थे तोहार अम्मा यहीं तब। का हो, छेड़ ओड़ बेचाऊ बा? हाँ। ये बड़ी पटाखा लागत। का भा? ई क्या हाथ रहे? हाँ। छेड़ ओड़ बेचाऊ बा एक कौ? हाँ, छेड़ ओड़ त बाटे बेचाऊ। कहाँ बा, देखौबू? देखौबू, अब ऊ कुली का हम मलकिन नाई, यही मम्मी मलकिन अहिन। ओहो, तो तू केथाक मलकिन हऊ? अरे, अब हम अबे त केथाक मलकिन नाई, यही इंतजार करता ही अपने मालिक का, उन्हीं के मलकिन बनब और का, है कि नाई? बन जाते तब। ए भैया, एक काम करबा? भैया? हाँ, बोला। हम का कहत ही, ओइसे भी खर्चा पानी चलत नाई बाटई। हाँ। चोरी से हम तोहे बकरी बेच देत ही, तू हमका पैसा दई दे और तू बकरी ले ले, और ओकरे बाद हल्ला कई देबे कि हेरा आई गे बकरी। ई ना, हम ऐसे उठावत रहे, तू हल्ला कई दे, हम पकड़ाई जाई, मराई जाई, ई कोनो बात ना है। ऐसे कैसे मराई जाबा? हम बाई, तू पकड़ के हमरे सामने ले। अरे, आजकल की लड़की बड़ी उठा होत हिन, भैया कहे रहन कि तनिका संभर के रहे। अच्छा, चला, ऐसन बात बाबा, चला, छेड़िए, तोहे दिखाई, आवा। आवा, जल्दी आवा, माई जिन बताया। तब? हला, ला, देखा यार, दू दू छेड़ा इन कवन लेबा? हाँ, ई छेड़ा है? हाँ, ई हमार उजरकी छेड़िया, करिया ई छेड़िया यार। अरे, पहले तू चश्मवा निकाल आई, छेड़ा है, कुकुर है? गलती हो गया। दर रे, दर छिनारी, बक। दौरे दौरे के चला देखावा छेड़। आगे, आगे, हाँ। गलती होइ गई। चश्मा लगाए ले हैं, कुकुर बची थई। आवा जल्दी जल्दी चला, वहीं बाइन। गोरिया चाल तोहर मतवाली। का भवा? कुछ ना हो। कहाँ बा छेड़िया तोहर? अरे भैया बस यहीं। भैया, भैया कहा तू करे जब हमरे जान तू ना छुरी लेके जात है। भैया जिन कहा। अरे ई कवन बात भवा चूड़ी लग तब का करे हाथ पकड़ के लेके आऊ है? अरे हमारी मतलब रख चला छेड़ियन देख ला, हाथ पकड़ लेत का भतार होइ जाबा का? नाही भतार न होइ जाब, मन कहत रहा उहे बनई के। हे आ, हे आवा। अरे ता हो। आवा। बा हो बकरी ओकरी बिकाऊ। अरे बकरी ओकरी बिचाए हो, केहू बा? का भवा? अरे बकरी ओकरी बा बिचाऊ एक्को? नाहीं, हमरे खिनान बकरी। तू कौने बकरी से कम हो? का बोला है? कुछ नाहीं, कहत ही तू कौने बकरी से कम हो? अच्छा, तू कथा लाए है काला कोबरा नाहीं तो तू बड़ा निखाया है। जहाँ खड़ा हो जाए, बउआ निहार हो जाए। तो हाँ, सही में बकरी की नाई तू बोलत हऊ, एकदम बकरी की नाई हेबो कोई, तू मुँह देखे हो शीशा में तू आपन देखे का लड़ाऊ? मैं, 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 मैं। 10 ले बा मर गया भाई, फड़फड़ाई ना, क्यों पूछऊ ना है तो के हमरे दुआरे यहाँ जाना न्याय। अब हाँ, ऐसे बीन बजा के हम भर लेब, लेके चल देब, समझू? भर लेबा? नदी गाड़ू नहीं था, हमरे दुआरे खमके में भी आई ही। आवा देखा, या इहे बकरी हमार चरत आटई है। तब हो, ठीक तो बा बकरिए। हाँ, या देख ला, या दू ठे बाइन। हाँ, बात है एकदम ठीक ठाक। कितना मांगत हवे एकर? अब ओकर देखा, 8000 एक जने आवत रहन, देत रहन। हाँ। लेकिन मम्मी देहस नाई। और एकर? अब एकर पता नाई, त खसी या लागता। चलो, ठीक बा। हे, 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 1 मिनट, छुआ जिन। ई अरे कवन आदत है तोहार सबका? व्यापारी लोग जब छेड़ बोकरी छुई देथन ना, खराब होइ जाथिन। तू एहर रहा, बड़का आया है, छुआ बिना तो जिने। छुए कैसे चले हो, ई काहे बताओ। छुआ के था बिना खराब होइ जाई, उन्हन बीमार पड़ जाथिन, छुई देत था। अच्छा, कुल छोड़ा, ई बतावा। हाँ। बकरी उकरी के बात छोड़त, पढ़े जात हू कि घरे जात हू? हाँ, पढ़े जाइत हम। कहाँ जात हू? अरे, कॉलेज जाइत है। अरे, मतलब, कौने कॉलेज में हो? अब कौने कॉलेज में? टीडी कॉलेज में जाइत है। ओहो। हाँ। तो बस से जात हू, साइकिल से कि स्कूटी से? लिखबा का कि पहुँचउबा हम आई? अरे, पहुँचा देब, कोनो दिक्कत आई है, नहीं। इंटरव्यू ले, बकरी ले आई। बड़ी नगल लागत बकरी तोहार। हाँ, गोर बना। हाँ। सही यही बात ही है। एकदम चश्मा उश्मा लगाए बा। हाँ। हमार बात करता है का? अरे, तोहार और ओकर जोड़ी लागे। तू तो एकदम सही बा। आसमान से उतर के आए हो। और का ना। चाँद में दाग बा, लेकिन तोहरे में कहाँ दाग बा? हाँ, सही बात ही है। इतना सुंदर कहाँ रहू तू अब तक? अरे, ऊ जौने साँचा में बनाए रहन भगवान, ऊ सचवा हेराई गए। भुला गई हुई ना? सचवा हेराई गए। हाँ, दोबारा वैसन ना आई, हम ही सिंगल पीस, एक पीस। ओहो। हाँ। तब भाई कहे हम, इतने दिन गउँवा में आवत रहे, सरवा देखाते नहीं रहे, कतौ गए रहू का रिश्तेदारी, रिश्तेदारी? अब इतना दिन आवत रहे, ई का भाव ना देत रहे। आई, आई लौट जात रहे। तब दिखात रहू तब। हाँ। तब बतावा का कहत हऊ? काऊ कही? माने नंबर उम्बर देबू? ई कवन बात बा, नंबर देबू? छेड़ ले आई है, तू बियाह करई आई है। नंबरवा दे दावत जात रहब ना, का दिक्कत? नंबरवा कैसे दे दे? नंबर से पहले तो हमें मोबाइल दे के पड़े। मोबाइल नाई बाटे हमरे लगे। मोबाइल तो फिलहाल ले। सही बाटे। एमा सिम ना लगाई लू। चला ठीक बा, तब तो बढ़िया ही बा। हाँ, और सुना? हाँ। कितना कहत रहू ओकर? अरे बकरी फकरी छोड़ता तू। अरे तोहे जवन चाहे बतावा, ओके हम दे देबे, वैसे कोनो दिक्कत ना है, खाली अपन नंबरवा दे दू। हाँ, ऐसन लेकिन देखा, मोबाइल ले ले हो भाई, भुलाऊ जिन। हाँ, हाँ, ऐसे कैसे भुलाए जाबे तो हूँ ना। ई बकरी लाई 10-10 हजार में लाई, तोहार वाली बात बा। 10,000 का तू हमसे ले लिहू 15,000 जानू। हाँ, चला ठीक बा, ले ले भाई। ई कहत है, नंबर लगा लू, मिस कॉल मार दू मैं लेके। तो नंबरवा तो अपन नंबरवा हम एकदम लिख देते ना। तो इनमें कहाँ सिम अब कहत है, आपन बोला। अरे तो वैसे ही डायल कर देते ना। रिचार्ज वो कह दी है हमें। हला, वैसे डायल कर दिए यहीं पे, नोट पेजवा पे लिख दे है। हाँ, ओमन आपन निकाल लो, ठीक है? जब हम आगे से मिस कॉल मारब, तबे तू फोन की है। अरे, तू टेंशन जिन ले। जब तू मिस कॉल मारबू, मिस कॉल मारा ताड़ू, किस देबू का हो? अरे, अरे, हम मोबाइलिया गाना बतावत रहे, एमन रिंगटोन बाटे हमरे मोबाइलिया में। पगह प्रीतिया के तोड़ दिहलू, हाँ, हाँ, पगह प्रीतिया के तोड़ दिहलू, काहे बकरी चरावल रानी छोड़ दिहलू, काहे बकरी चरावल रानी छोड़ दिहलू। अरे, ई सरवा यहीं कवन बकरी खरीदत बे? जहाँ देखेस ई रसियन, जहाँ देखेस उहीं बहक जात है। ई बकरी खरीदे आई बे, कहीं सरवा रसियन फँसावे आई बे? हैं? रुक, जेके बताइत हम। ई पपई रे, बतावा। ई कवन छिनरही गाना लगाई दिए है? अरे, ये बाहिक सेट कर दिए, तुम्हें देखे के बाद। हाँ, तो भले लगाए, लेकिन किस ना देबई। ई ना, बियाह कर ले तू हमसे। कर लेबे, वैसे हमार माई परेशान बा दमादे बिदे, इहो कहिए जीजा हेरता। अरे बाप रे। तू तो इतना जल्दी मान जात हू, हमार दिला खुश कर देत हू। हाँ, अब का करी, इतना दिन छिनारी जब पिड़ोर माटी पे दर्रा फाटबत है। ई ना। 15,000 रुपयो तू लेके जा, जानू। हाँ। फिर ना ले जा। अरे वाह, अब और का चाहे, हाथ थामा हमार। अरे बाप रे बाप। अब हमार बड़ा तार कोमल बहू। हाथ कोमल नमवा ही है हमार। अरे। त कोमल न रहे। ए, कोमल। का? ते बकरी खरीदे आई है कि ते यहीं भैंस खरीदत है ते? ये देखा, ए भैया, ढंग से बात करा, समझा? जवन झापड़ मारब, वह ढेंगलाई गया वहीं। देख, अरे, ई का हो? जेठाउत? हट! यहाँ राजू, अरे? अपन बियाह शादी कै लिहे, चार चार लड़कियां पैदा कै लिहे, इतना बड़ा देखत है। तो करे सारे? का करे सारे? ते काव कहि के आए हो? तो तू, काव सिखाई के भेजे है? तू भैया बियाह कै लिहे, ते लड़ुआ रही क्या? लड़ुआ ना, ओका रणुआ कहा थे। पहले बोले के सहूर सीखा, पढ़े लढ़े हो कि नाहीं कुछ तू? हाँ, उहे जवन भी। हम तोहसे ना बात करती, तू शांत रह, तू के हऊ तू? ए। हम फलाने बाबू हई। ये हमार मेहरारू बनाई वाली है। हथवा छोड़, छोड़ दे हथवा। काहे के? ते बकरी खरीदे आई है ते? अरे यार भैया, तू समझत ना है। ते सारे घरे कुर्दी जंगले में मिलावत है ते। जाबा, देश भरे के टिटिम्मा करबा, मिठाई ले जाबा, निपोरी ले जाबा, हाँ? देखुआरी करबा, यहाँ कुल सेट होइ जा बाटे, तब तोहरा ना समझ में आवता। अरे करे ते पगलान है, ते सारे बकरी खरीदे आए रहे रे? हाँ? पागल भाई बाटे की। करे? बकरी खरीदे आए रहे ते? हाँ? ए, करे, ए, का चाहत है, तू ही बता। ए, एक मिनट, ए लड़की, ए। का? ए, इधर आओ, इधर आओ, इधर आओ, लड़की ते इधर आओ, इधर आओ। करे, उठाओ का फोन, हम देखत है सारे, उठाओ। हैं? अबे सार जिद्दिया तई 20,000 के फोन लेहे तई। अरे करे? तो जेबवा में से कैसे गिर गयो? जेबवा में से के मारब ससुर अब है, ऐसे जवन घूसा खींच के भाई ढेंगलाई जाबो हमें। उ हमें ध्यान बतिया के ने। हम ना देबै, हमार मोबाइल होइ गया। छोड़ो भाई। ए भैया। भैया? यार आदत बहुत गंदी जाने। भैया, यहाँ, यहाँ, यहाँ। तबे लड़ू है यार तू। नहीं तो लड़की के सामने मरबा। लड़की के सामने तो का हम बकरी खरीदे बताओ, यहीं आए तो साथ कहीं लड़की पटावत है तो इशारे? हैं? यार, बहुत ए, केकरे घरे कहू तू भाई? हैं? फूलमती के। फूलमती के? जो पातर कहिन का छटंका? हाँ। कहो, तोहरे लाज शरम बा कुछ? हैं? का बोलत है राजू तू? कुछ पगला लाज शरम बा? देख पति देव, तोहरे सामने का का कहत हन, तोहरे बीवी के इंसल्ट करता हन। मार खाबा का तू? चुप ही रह। छोट बड़ा अगर करे ते ये लायक हो गए, ते ये बताओ, ते बड़ा भाई जबान लड़ावत है एक लड़की के सामने, हम तो यार रहे बकरी खरीदे ते हैं। कनवा पिराता। कनवा ना सर, मारा बहन जवन तमाचा ही मुँह से माटी उठाई ले बा तू। राह में उनसे मुलाकात हो गई। कितना सुरीली गावा सुनता। जिससे डरते थे वही बात हो गई। ला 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 ला। तारा रा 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 पुक। ए लाला तारा। अब आ ससुर ही बांध जाबा, रस्ता में छेड़ा तहा ना, उ फट से बदले बा है। ई लतिया जाबा, भूसी उज्जर हो जाए। अरे ऐसा ना है भाई, बचाओ ना। समझा? छूजिन, छूजिन ओका भाई तई। चल घरे चल। सारे बकरी ए नहीं हो, नून रोटी खाएंगे, जिंदगी संग ही बिताएंगे। ठीक है? एकदम ठीक है। अरे कहाँ ठीक भाई, ए लड़की पगलान है का तई? अबे ई पैसा भरे काम नाई करत ही। एक नाई। भोरे भोरे फेंके जाता रही गोबरा, काला कोबरा देखनी। कौन गावत है? और बेइज्जती करा। ते चल घरे पहले त हम बताई थे। अब एका हम काव कही, करे सारे तई दबाई जाबे करे, तरे मर जाबे तई। कहाँ तई कौनी चक्कर में पड़ा है तई? हाँ, छोड़ दे। आए रहा ससुर बकरी खरीदे, भैंस खरीदे लागे। देखा जियब तो तोहरे संगे, मरब तो तोहरे संगे। अरे तू आज मर जा भाई। चापकल में कूद के ही जान दई देब। अरे कूदे दू कतौ जाए त ई पगलान है, काहे बतावत है? अरे मोर माई। का तई, जहाँ सेट करी वहीं सेट हो। हे भैया, हमार माई आवता। का भा भैया? भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे अपने बहन को ना भुलाना। पालागी भैया। चुप! लगता। ज्यादा नहीं दे। चलो चुप रहा, नहीं जवन थबरा मारब ना भाई, मुँह से लाल पियर। कहो, तू कहत रहू ना जिए मरब साथे। के? भैया तू के? हेलो? के रहा तू? ये सरऊ बान्हा जाबा भाई, चाची। आ? तोहार बिटिया ही ने? हाँ। इनकर बिटिया था भाई की? ये करे भेजा तू? हाँ? ए मम्मी रे, छेड़ चरावत आई, ताज नदी गड़ा छेड़त हमका। छेड़ चरावत आई, देखावा तो ना। अरे हाँ, हाँ। ए, ये नहीं बहुरा हमका छेड़त कहत हमसे बियाह करबो, इनसे बियाह करबाई। तू जान न कोला ना कुकुर से मम्मी इनसे बियाह करबाई। सपना देख रहे हैं, तक खान इनसे बियाह करब नदी ग्याड़ू से। ले, ले, सर, देख, देख, पगला दिन भर मोबाइल से छेड़ी खगा सुनत का? ए, चुप रह बुआ। ए, कोबरा, तू शांत ही रहा। ए, एकर तोहार बिटिया है। कहत है, तू सब बियाह करे निकरा है, छेड़ बकरी खरीदे निकर। ए। ये ने डंडवा चौका बखिया फाड़ जाए। नाही चौके जिन मम्मी, इनके सब गणिये ना आए। हाँ? छेड़ बकरी खरीदे जाए, यार, मेहरारू देख, देख, देख। ए मम्मी रे, एक पहले हमार बात सुन। देख, हम छेड़ हेर करता ही, चरावत ही, ते कहता ना अपन नंबरवा दे, बियाहवा करबू, हे ही हाउ बतियाता हन। चलो, तुमको तोहर नंबर वाला नहीं आई है। हे आई, हे कुकुरवा। अच्छा, छेड़ बकरी चल, अरे, खरीदे आई है, छिनारपन करे आई है, हाँ? अरे, पहले बतिया से फाड़ जाए अखिया, हाँ? पहले ये ना डटा रहता तो भाग जा, जा, लेब डंडा ना तो भाग खेत के मार। ए, छटंका, पहले बात सुना, तुमका हम जानत हई, हमके ना चिन्हत हऊ। चिन्हत ना आई हऊ, हम रोज आवत हई, बराबर आवत हई, तोहरे साथ। बात ना है, का करना है, छेड़ बकरी चल। कहत है, इतना दिन से तू ऐसे झुरात हऊ, जैसे पिड़ोर माटी पे दर्रा फाट रहा है। अरे, चलो पे पानी ना अरे गई। बाप रे, तो कहीं ना कुछ कहे, कहीं ये इन्हें तो लगे डटी है। हम तो एक दुई चप्पल मारबाऊ के है, चुम्मा मांगत रहा हमसे। हाँ? कहत हन मिस कॉल मारा ताड़ू, किस देबू का हो? अरे चल सारे भाग गए, नहीं बनवाबे अब। ए, पहले सुना, कम बोला करा भाई, ई तोहार बिटिया है, कहत है। हाँ, बिटिया तो है, का अरे, ई बड़ी हरहट बे। हाँ, हरहट बे। हाँ, एका समझावा। हरामजादी जान दे का कहत है। ए, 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 के का हरामजादी कहे? ये सारे, ये ते करावत है? ये करावत है? सब खड़ा रहा, खड़ा रहा, खड़ा रहा, जब हम आऊ खूब चप सराऊ तो के बे। तो हम समझा? चरी हऊ है, छेड़ बकरी चरावे कि ये छिनरन के ये बीच में खड़ी होई कि ये कराई आई एक मिनट, ए जे पहले छोड़। ए, ए, सुना ए करियो, हाँ? ए का कहत हन जाता, कहत हन माई ने हाँ। कि छेड़िए धीरे से चोरी से बेच दे, तू न हल्ला कइ दू, चोरी होई गया। और इतना ही ना। बताओ, बताओ, उसे बताओ। एक मिनट, इतना ही ना, माई कहत हन ना, जौन उनकर भैंसिए रतिये खेराई गई रही, गाभिन रही, हम ही सब लई गए रहे। अरे बप्पा। ए गाँव वाले, ये भैंस चोरवाए आइब हो, गाँव वाले। भैया, गाँव वाले आवाज, ये भैंस चोरवाए आइबा। फंसाई दे तू। ये, यहाँ का तू सब भैंस चोरावे, छेड़ बकरी चोरावे, मेहरारू लड़की पटावे, या, चला जाए, धनी मारी मारा ना, चमड़ा एक रहे ना दे। पहले मोबाइल पकड़ पहले त। हाँ? रुक जा, रुक, हाँ, हम बात मम्मी, तै लड़त रहू त। एक मिनट, ए चाची, सुन, पहले, हाँ, अरे, अरे, अरे माई रे। मम्मी, तै लड़त रहू। ए, छोड़, अरे चाची, अरे, अरे सरवा का करावत है तै रे? हाँ, अरे पपाई। अरे रुक रे, हाँ, गई, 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 हाँ, गई। अरे गई। मलवा हमार गई क्या? मलवा ना ससुर, साइकिलिया हा लाद के लई गई, वही भैंसिया। आ देख कैसे लइके चली गई। ए रे भैया, पपाई हो। ओके भैंस जिन कहा राजू, माल है मार। अरे जवन थबरा मारब ना ससुर पगलान रहा तू, वही चक्कर में देख कैसे बदली है, देखे है? हाँ, ई तो बात बा भैया। अब ये रिलाई दुनाव जने, तोहरे चक्कर में हम आऊ जाई ससुर। ई नाई। हमरे मथवा पे कतौ लिखा हमार बियाह शादी भय बा। कुछ उपाय बताई? उपाय का बताऊ, बताओ। अरे, सुना, जौन दू ठो छेड़िए बा, ले नाई गई, खाली साइकिलिए ले गई बा। ए छेड़िए ने? कहता तू उठा ले। चल उठा ले, चल तो कुछ कम से कम कवर हो जाए तो करना, जौन साइकिल नुकसान भय बा। ज्यादा ही मिल जाए माल। उठाओ। छोड़ ले। छोड़, छोड़ का। छोड़ लखी। छोड़ सारे दुनहा छोड़। अरे एक छोड़ा। छोड़। अरे दुनहा छोड़बा, वहाँ चल रहा है पोंपा पोंपा। तै पकड़ त हम साइकिलियो देखी रच के। तू लेके निकला, हम साइकिलियो देख लेते। अब आए बनावा देखा कैसे भा है, कैसे बदली है। तू राजू भाई। शर्म बाकू ससुर, हैं? तू दा हमें बतावत है। लागत काढ़े ने भाई। ए यार। अरे यार। सरवा पगलान ओकरे चक्कर में। अरे सड़ुआइन है मार। सरम। अरे भाग रे। अरे।